मछरी आई बा। चलत है खूब कुरकुर के नहीं एकदम लाल कइ के छानी देबे और एक घान लुकवाई देबे। बाद में खाब सिरकते, नाहीं त कुल लेहड़ियन में एक्कौ पीस न मिले हमके। हाँ, ऐसे करब तबै ठीकै रहे। एक घान इहे छान के ले जाके चुराई देबे, तब फिर देखा जाए जवन होए। अतना दिन से रटत रटत त आज मछरी लइके आएन हैं। चलत है ई घनवा छान के लुकवाई दे, नाहीं त वहाँ केहू आई जाए ना त एक्कौ न मिले हमके। ए मम्मी, मछरिया होइ गई त दा हम खाई ली, हमके बहुत जोर भूख लगा मम्मी। बना बना हो, जब बन जाए त हम तोहे बुलाउब, जा खेला दुआरे। जैसे एक घान डाला वैसे चली आई सूंघत सूंघत, नुकुरम पोल भवा बहे, जो खेल दुआरे भाग। ए मम्मी, जैसे मछरिया छनाई जाए वैसे हमके बुलाओ जल्दी से, हमके गरमे खाए में अच्छा लागत है, जानू मम्मी। हाँ हाँ, जाओ जाओ, जाओ खेलो, जब हो जाए तो बुलाई लेब तोहे। ए ललका जीजी, ललका जीजी, आ गई दादा ये दलिद्रिनियो, न जानी कहाँ से टपक पड़ा थी ननन चुरैलिए। अरे ललका जीजी, ई का बनावत हो? मछरी? ऐ हाँ हो दखिनहा, बहुत दिन से मन करत रहा मछरी खाए के, त आज उहे मंगाए है त बनवत है। इधर यहाँ कैसे आ गए हो दखिनहा? हमरे यहाँ कैसे टपक पड़ू आज तू? अरे ललका जीजी, का बताई कैसे टपक पड़े तोरे यहाँ। गए रहे बनिया के दुकनिया पे मसाला आने सब्जी वाला, त मिलबो नाई किहा, त लौटत रहे त तोरे दुआरवा पहुँचे है त महकत रहा खूब बढ़िया बढ़िया, त हम कहे देखी ललका जीजी का बनावत हईन। अरे बाप रे, बनावे समय पियो टपक पड़ी, कतौ एहू न मांग ले खाए बिना। ए ललका जीजी, बुरा न माना त एक बात कही। अरे नाही दखिनहा, एमा कौन बुरा वाली बात बा है, बताओ। हे जीजी, तोसे का बताई, आज हमरे और हमरे बूढ़ा के बीच में बहुत झगड़ा भा रहा, ये मछरी और गोस खाए खातिर। हमरो बड़ा मन करत रहा मछरी गोस खाए के। हमार बुढ़वा बुढ़िए हैं, सुनबे नाहीं करते, कुछ लियोबे न करी घरे में बनवे चुनवे बिदा। और एक जने हन कमाई कमाई भेजे देही, न जानी कहाँ कुल कमाई चली जात है, न कहीं के लियाई कुछ रंग रंग के बनवा खावा जाए। यही खाए पिए के मारी आज हमरे बूढ़ा में हमसे बहस होई गे रहा। वह दाल भात खा रोज, साग भात खा, वह मुरई पालकी की सब्जी खा, एकदम जीव कचाई के बाबा है। हमरे जौन बुढ़ंचा हैं, कहीं हम शाकाहारी, हमरे घर में कुछो न बने, लेकिन गुड़ खाए गुलगुला के परहेज करे जीजी, वह हाल बा है। बहरवा खात हिन, घरवा में खाली नगद की बनत हिन। बहुत दिन से हमरो मछरी उछरी खाए मन करत रहा जीजी, एक आध पीस दे दे तू खाए ले। ए ललका जीजी, बुरा न माना त एक बात कही। कहा हो दखिनहा, कहा। ललका जीजी, वह मछरिया के हमके मुड़वा दे दे तू रच के। अब मांग ले हो बहिनी मुंह खोल के, त ले लू, चीख लू तो हई। नाहीं त कहबू कि ललका जीजी खियाइन नाहीं। अब जनबे करत हू, केहू देख लेत है ना, त नजर टोना लग जात है, रात बिरात पेट सेट खराब होए। त ठीक हो जीजी, हम जाई था, मछरिया बन जाए त चिंकी बिटिया से भेजवाई दू जीजी। चली नाहीं त हमार बूढ़ा कहीं कहाँ चली गए। हाँ, हाँ, ठीक हो दखिनहा, तू जा, बन जाए त हम भेजवाई देब, जा। आ गई तब से नौ दलिद्रिनियो, सुंगत सुंगत, इनके नुकुरम सराग भरा है। का बनाऊ ललका जीजी, मछरी? हमरा खाए के मन करत है, तनी दे दे तू। ए, नहीं तो गरीबी माटा गीला करे आवत हिन। रच के मंगाए अपना बिना, तो सबका ढीढ़ा मुरकत है। जवन सोचे तवन नाई पूरा होते। सोचे रहे एक घन बढ़िया कुरकुरे छान के लुकवाई देबे, तवन एक एक जनी मंगाए पहुंची रहत हिन। अब का लुकवाई और का खाई, का देई? जाए दे बहिनी, दे दे एक आध दुई पीस वो खाई ले, नाहीं देख के गई बहे, त रात में पेट सेट खराब होए, तू हो एके कबहतई होए। जितना खाब ना उतना हमें भारी पड़ जाए। दे दे दलिद्रिनियो चीख ले, कहिए ललहान बहे। तो ठीक बा भैया, बहिनी, बाबू, दीदी लोग, आप सब हमरे तनी चैनलवा सपोर्ट कर दे, आप सबका सपोर्ट हमरे लिए बहुत जरूरी बा है। और ज्यादा से ज्यादा हमार वीडियो देखे, ज्यादा से ज्यादा शेयर करे, लाइक शेयर कमेंट जरूर करे सब जने। अच्छा चली तनी हमहू एक आखे मछरिया खाए, पानी ओनी पी ले और अपने बिटियो को बुलाई ले।